बड़की, ए बड़की, कहाँ चली गई हमार मोटकी पतोहिया? अरे मोटकी, कहाँ चली गए रे? ए मोटकी दुलहिनिया। का हुआ अम्मा, का बलावत रहू? अब वो अम्मा, ई सबेरे सबेरे कहाँ तरबुजवा पाई गऊ तू? अरे दुलहिन, आए रहा वही गउँवा में बिकाए, तो सब खरीदत रहा। हम कहन लाओ दू ठू हमहू खरीद लेई। हाँ, समय ई चीज हुए, दुलहिन उलहिन हई खाई लेइहैं, अपन बिटिया बेटा हई उन्हों से खाई पी लेइहैं। अपन ही चीज हुए का गर्मी में तो अवसिखे खाए के चाही, कुल बहुत खाए फायदा हुआ था दुलहिन। एका कुल जितने खाबू ना उतने पेट जुड़ाए। हम तो कही अम्मा के गउँवा हुआ तहार सखी सहेलर दिही है। अरे नाही रे दुलहिनिया, केकर एतना ई फराद भय बा, केतना दानी बनी है कि हमका दे देइहैं तरबुज्जा। अरे दुलहिन, जात रहे ना आम रखावे, तो देखे ना वही सब खरीदत रही हैं, तो हम कहन लावा दू ठी हमहू खरीद लेई, और रुपया वही तमाम गठियाए रहन है। ले दुलहिनिया पकड़, हम जाइए मोग बगीवा में, ना लड़कवे कुल टिकोरवा झोल लेइहैं भाई झीने झीन बा। हाँ, हाँ, लावा अम्मा। अरे तो अम्मा, जब खरीदे रहो तो एक ठो खरीदे रहा है, का करे दू ठो खरीदे लागी है? अरे दुलहिनिया, एक ठो खरीदी तो सबका एक एक फांकी आवत, और केहू के मिलत, केहू के मिलबे न करत। बहुत आई केहू के मुंह फूलत, केहू के कुछ फूलत। तो हम कहे लावा दू ठो खरीद ले जबर जबर। हाँ, सब धक कई के खा जाए आपन। दुलहिनिया, ऐसे की बड़ी पुरहर गर्मी हुअत बा। अरे अम्मा, बहुत बढ़िया किहू ले आऊ। हमार बहुत दिनों से मन कहत रहा कि तरबुज्जा खरबुज्जा खाए का। दुलहिनिया, हम जात हई आमे के बगिया में, तब तक आम रखाए के आउब दुपहरे, और तोहने खाना पीना बनाई रहे। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, जा, हमें सब बना के ढाके रहब। ए दुलहिनिया, तरवा आए जब, तब वहू के दे दिहू काट कूट के। अरे के डहरनो के दे दिहू के फाकी। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, तू परेशान ना बा, हम सबका खवाई देबे। यही कहा थे बहिनी, भगवान जब दिए थे सब, तो सब कुछ फाड़ के दिए थे। जा हमार जिज्जी, सब कुछ फाड़ के नाई दिए थे, यह सब भगवान जब दिए थे छप्पर फाड़ के दिए थे। हाँ, तो रे उहे तो दखिनाई, देखा थे, एक तो अपने सब चाट चाउमीन और जलेबी समोसा सब वैसे खाई के बैठी है, ऊपर से बूढ़ा दूठी तरबुजवा लाए के गाज दी, उहो एतबड़ एतबड़। हाँ जिज्जी, पुरहर बड़ा बा तरबुजवा, देखत हऊ। अरे, इतना तो अपने सब खा ही न पाउब। अब काट के धई दिया तो सड़ जाए। बहिनी, पिछली सलिया ऐसे काट के धई दिए रहे हैं, अब पूरा तरबुजवा सड़ गया है। अब बूढ़ा देखी है तो चार ठी गरियो दी है। ये बड़कई जिज्जी, हम तो कहत ही न हुए, तो एक तरबुजवा लावा घर में धई दे, अपने सब काट काट खाई लिए के होए घर भर, और एक तरबुजा न हुए ललका जिज्जी के दई दे। हाँ, और बेचारा कौनो चीज बनवत ही अपने सबका तुरंते लेके आवत ही जिज्जी। हाँ रे दखिनाई, ई तो हमरे आइडिया ना आया है, बहुत बढ़िया जुगाड़ बताए। मुला जब बूढ़ा उढ़ा दिए ही नहीं है, तब का होए? अरे जिज्जी, ओकर टेंशन तू ना ले, अब बूढ़ा गई 2-4 घंटा का। हाँ, वही बगिया में अपन सखी सहेली बन के होइहैं, वहीं अपन उठी बैठी रहिहैं, इतनी जल्दी थोड़ा बूढ़ा पहुँचत नहीं। तब तू जाबू दई के चली आऊबू। हाँ, वो बेचारी खाई लिए, जन बेचारे तू कहाँ खरीद खरीद पावे, अरबुज्जा तरबुज्जा। नाही, नाही रे दखिनाई, तो पूरा कहत है। तो ले, एक ठी तले चल घर में धर, एक ठी हम ले जाए ओका दे आई। ए छोटकी, हम जात ही तब तक ललकी का तरबुजवा दई के आई थे, तब तक तो चल और दाल चावल चढ़ाओ और सब्जी उब्जी काट के धर, अब हम आई थे तो रोटिया पोई थे। चली बहिनी, वो बेचारी तंची दई दे, चीख चाख ले। हाँ, कहाँ पावे हो? ओकरी दाई बहिनी कुल चीज नोहर होई गवा, नोहर। एक ठी सासु का बाटे बहिनी, तरसाई लियत बेचारी का कुल चीज ही ताई। ना बहिनी, कौनो भी चीज पाई जात बहिनी, तुरंते हमरे सबके लगे लइके आवत है। चल, हम चूल्हा उल्हा बारी, जीजी गई तरबूज दे के अब आई है, तब तक हम कुल खा पिए बनावे तैयारी कर डारी। ललकी, ए ललकी, अरे कहाँ है ललकी? ई तो लागत है इसे बड़की जीजी वाला आवत है कहूँ। आवा बड़की जीजी, यही दुआरवा है। अरे बड़की जीजी, क्या सबेरे सबेरे तरबूज लइके देखाई पड़ती हो? बाजारे जारे गए का जीजी, कि तोहरे फरा वाला बा? अरे नाही बहिनी, इतने सुबेरे बाजारे कहाँ जाए पाऊ? और ना अब की बहिनी तरबूज सरबूज बोए बैठा हुआ बा हमारे। तब कहाँ से सबेरे सबेरे लइके आऊ है जीजी तरबूजवा? कैसे हमारे घर लइके आवती हो? अरे ललकी रे, हमारे बूढ़ा ला रही तरबूज दुई ठू, तो कहीं कि ले तोरे सब खाई पी ले जाया, तो हम कहन ला ललकी, ललकी के दे आई। हाँ, बेचारी कहाँ पावे तरबूज सरबूज, तैं तंची खाई पी ले, इतनी गर्मी होती बा। हाँ, पेटे ओटे के बहुत फायदा दिया था तरबूजवा। ले ललकी खाई ले तहूँ। अरे तो जिज्जी तू हमका दिएला, आउ तार बूढ़ा अगर देखी नहीं है तो जिज्जी अगर तो वैसे हमारे बूढ़ा से खाली खाए रहा थी, तो वो सबका भद्दरा उतार लेंगे जिज्जी। नहीं जाए दे तू बूढ़ा टूढ़ा का, हाँ, उनके सब आपन दुश्मनी निभावें। हमरे सब दुश्मनी ना कहियो करे है बहिनी और ना कहियो करब। हमरे बूढ़ा जानिन कैसे पइहें बहिनी, गए हैं बगिया मा आम रखावे। तोहरे बूढ़ा कहाँ हैं? अरे दीदी, जनबे करत हमार बूढ़ा केहू से पटरी नाहीं खात बूढ़ा के हमरे। तो अपन या तो अल्ली बैठी होइहैं घरे वरे मा, या तो नहु कहूँ अपन टहरत घूमत होइहैं। गाँव देश टोला टाटी में तो उनके बोलचाल कुल बंदे करे हैं, जनबे करत हू, सबसे दुश्मनी न बा। बतावा बहिनी, एक एक बूढ़ परी हैं। हाँ, कि सातों जनम तक दुश्मनी निभावत ही। और जाए दे ललकी, चाहे जौन वही सब करे, हमरे सबका मुला कहियो दोस्ती खतम न होए। अरे नाही, नाही जिज्जी, काहे के हमरे सब दुश्मनी करा, हमरे सबका हमेशा दोस्ती ऐसे बरकरार रहे। तो ले, खाई ले भाई, हमरे खाना पीना नाहीं बना बाटे, हम चली अपन घरे कुछ इंतजाम कराई, छोटकी से कह के आ है चूल्हा उल्हा बारे का। अच्छा ठीक बा जिज्जी, जा। हाँ बहिनी, इतना बड़ा तरबूज पाई गए, आज सवेरे सवेरे का जनी केकर मुँह देखे रहेन है। हमका लागत बहिनी कहूँ अपने मुँह त नाहीं देख ले रहेन शीशवा मा है। हाँ वही हमरे बेडवा के लगा शीशवा बा। और उठ के बहिनी हमें लागत पहले अपने मुँह देख लेन है। तब देखा सवेरे सवेरे आज मिल गए खाए पिए के हमका। आज बहिनी घास काटे गए रहेन है, और एक्के मेड़े बहिनी इतनी घास मिल गए, इतनी घास मिल गए कि हमका दौड़े के नाहीं पड़ा। अरे देखा हमका खरीदो धोक नाहीं पड़ा, कुछ बहिनी बेचो बाचे के नाहीं पड़ा, और देखा तरबूजो मिल गए खाए का। बड़की जिज्जी बहिनी बहुत नीक मनई है हमरे, कुछ हुआ तो तुरंत लइके आवत ही। अरे हाँ बहिनी, हमहू बड़की जिज्जी के साथे वैसे करी थे, हमहू कौनो चीज पाई थे तो बहिनी तुरंत लइके बड़की जिज्जी के लगे जाई थे। चला बहिनी तरबूजा काट लिहन, मुला बहिनी यहाँ से कहूँ अंते हट जाई। हाँ ना बुढ़िया बहिनी आई जाए तो मारे छंछा काल कई दिए। अब बहिनी इतनी हरामिन बूढ़ी बा कि तुरंते बहिनी जिरह बयान करे लागत है वकीलवन की नाय। हाँ चली खाए पी के किनारे होई जाई। हाँ बहिनी, यहीं अलगलते आई गए, चली बैठ के खाई ले। ये बहिनी, तरबुजवा बड़ा मीठ बा। अब बहिनी, भले हमरे बूढ़ा टूढ़ा कुछ नाय मंगौती हमरी खातिर, मुला हमहू बहिनी आपन दिमाग लगाए रही थे, ऐसे थोड़ा हम परी रह पाउब। हाँ बहिनी, कहूँ सरसों बेच ले आई थे, कहूँ मटर बेच ले आई थे, कहूँ गोहूँ बेच ले आई थे। हाँ बहिनी, अब की तो बहिनी हम भूसा बेच लेन बहिनी, तीन चार बोरिया। हाँ, मंगा मंगा बहिनी, यही अपने कोठरी में धई लिए थे कुल बेच बाच के पैसा कौड़ी। आ जवन जवन बहिनी मन कहत है, मंगाए मंगाए अपन खाई लिए थे। बूढ़ा टूढ़ा के पता ही नाय लागत। बहिनी बूढ़ा के भरोसे रही, तो जान ला कि हमका कुल चीज ताई बहिनी ये तरसाए लिए, तरसाए। ना बहिनी, एक बात है और बा, हम व्यवहारवा बहिनी पूरे गाँव भरे में बनाए डारे है। देखत हो आज व्यवहारवा की वजह से बहिनी इतना बड़ा तरबूज मिली गए। ये गाँव बहिनी हमार बहुत जबरदस्त व्यवहार बा। केहू के कौनो चीज बहिनी होत है ना आवत है, तो हमरे लगे तुरंते पहुँचत है। या बहिनी, लावा हाली घनी खाए पी के खतम करी। हाँ, ना जो कहूँ बूढ़ा आइ गई तो तेरा मेरा का परपंच करिहैं। के दिहिस, कहाँ पाऊ, कैसे लाऊ, काहे का दिहिस। ऐसे बढ़िया बहिनी उनके आवे से पहले खाए पी के चिक्कन कर दिए। का रे दुल्हनिया, ई का खात है एते? अरे अम्मा, कटहर खात है। आय, अबहीं भला केकरे कटहर पाके लाग बहिनी? कहाँ कटहर के सीजन आए बा जौन पक्का कटहर तू खाती हो? ई कटहर हुए कि तरबूज रे? अरे तो अम्मा जान जान तुहूँ अनजान बनती हो। देखती हो कि तरबूज ले है तो काहे पूछती हो कि का खात है? आ तरबूजवा ले है तो तरबूजवा तो खाबे। अच्छा, जुल्फाहा, हमका पागल बनावती हऊ तू? हाय अम्मा, हमार केतनी हिम्मत कि तुमका पागल बनाओ। फलाने का नानी, कहाँ पाऊ है तरबुजवा तू? कहूँ कुछ बेचू खोचू तो ना है हमार? अरे नाही अम्मा, हम काहे तहार कुछ बेची खोची? जवन बा आपन कुल भुसौला सुसौला में तू धई दे हऊ अखार बखार मार के, तो कहाँ से कुछ पाऊ हम बेचे खोचे खातिर? अरे हम इतना यारी दोस्ती बनाए है ये आपन, हमका कुल चीज मिला करत खाए पिए की ताई। कौन यारी दोस्ती रे जुल्फाही? यारी दोस्ती बनाए है कि केहू खेते होते में से चुराए के लेके आए हैं? अरे अम्मा, तू हमका चोर वोर समझ लिए हो? जब हम चोरी करे सारा तरबूजा खाते, ए, हमका बड़की जिज्जी लाए के दी, बड़की जिज्जी। अरे, पूरी जिंदगी हमार बीत गए, ओकरे खिया से बोल चाल नाई ना, और तो ओकरे खिया के तरबूजा खात है, हैं? अरे तो अम्मा, तहार बोल चाल नाई ना, हमार तो बटबे कीन, तू अपन बोल चाल बंद करे रहा। दुश्मनी निबाहा, बोला हम तो दुश्मनी ना निभाए पाऊ, हम तो दोस्ती करे है, दोस्ती निबाहुब। हाँ बहिनी, दोस्ती करे केतना फायदा बा, दुश्मनी करे का मिले के बा? आज से ना दुश्मनी चलत बा जुल्फा, हमरे दादा बाबा के राज से उनके दुश्मनी चलत बा। और पूरी जिंदगी दुश्मनी खत्म न हुए, सात जन्म तक हमार उनके घर से। तोर हिम्मत कैसे पड़ी ओकरे घर के कौनो सामान खाए के ताई? अरे तो जानत है कि हमार ओके 36 का आंकड़ा बा, तो काहे मांगे ओकरे खिया से? अरे अम्मा, तू तो अन्नासा रिसी पर थू, हम भला मांगे जाबे, हमका अपने मिलत है, हम मांगे आगे ना आई गए, बड़की जिज्जी खुदे आई हमका दइ के गई हैं। अरे जुलफाही, जे हमार दुश्मन हुए, तो वोसे दोस्ती बनावत है। देखा अम्मा, तुमसे वनसे दुश्मनी बा, हमसे बड़की जीजी से थोड़ा दुश्मनी बा। हाँ, केहू से नाई जमते, नाई पटते, तो एकर मतलब हमारा केहू से ना पटे और जमे? ये देखा, आज व्यवहारवा के कारण है अम्मा, हमका तरबूज खाए के मिलत बाटे। ई व्यवहार के नाते जाहो सामान हमका मिलत है, जाहो सामान। ये जेसे हमार दुश्मनी बा, ते वोसे दोस्ती निभावत चलत है। लेकिन सबका हम एको दिन ना देखेन अपने घरे आवत, आ तू उनके किया से मांग मांग तरबुज्जा खाती हो। अरे अम्मा, किया कहा था वह सब ना औती हमरे किया? अरे जब तू ना रहतू घरा तब देखा, आए बड़की जिज्जी दखिनाही सब आए बतलाती हमसे। अब्बे जात हई, अब्बे जात हई, लइके आई था अपन लाठी, अब्बे तुका लठियाई थे, आज रुकी जा। कहाँ जाए अम्मा, लइके आवा। अरे बड़की दीदी, तोहरे सब आई गयो, आवा बैठा बैठा। अरे दखिनाही वहाँ है, बैठ दखिनाही कहूँ। अरे तोर बुढ़िया उढ़िया कुछ कही सुना है? अरे दीदी आए नहीं बूढ़ा, जौन कहा करा अपन कही सुन के गई, मुला उनके कहा सुना हम नाय परी है। हाँ दीदी, उनके बोले से, उनके कहे से हम थोड़ो बदली जाबे। हमार तहार दोस्ती न कहियो खत्म भय, न कहियो होए। अरे सबका हम अपन बड़ी बहिन मानी थे, बड़ी बहिन। हाँ बहिनी, हम कहीं चली देखी, ललकी खाइस वाइस कि नाय तरबुजवा, कहूँ बुढ़िया आए के न करकच कई दिए हुए। ए दीदी आए तो रही, मुला चली गई हुए गोड़ दबाए, नाय पनपनाए के। और उनके मारे थोड़ो हम दुश्मनी करब सबसे, जैसे वह दुश्मनी करे हैं पूरे गांव टोला से। ए जीजी, तोहरे सब डेरा ना, अपने बूढ़ा के कहे कहियो ना चलबे, अपने बूढ़ा की नाई तो कहियो ना बनबे हम। अरे लड़की, हम ये चाहबे करी थे कि ते बूढ़ा की नाई ना बने कहियो। हाँ, हमरे सबका बहिनी प्रेम व्यवहार ऐसे बना रहे, जवन चीज हुए अपन थोर मोर बांट बिकिन के खाए के हुए। अब बहिनी कहूँ शादी भय, कहूँ बियाह भय, कहूँ लड़किया बच्चा भय, कहूँ सोहर भजन गावे के भय, कहूँ आवे जाए के भय, तो तीनों जनी के बढ़िया साथ रहा था। बतावा ले, दुश्मनी करत घूमे। अरे ललका दीदी, और काव कही बूढ़ा तोरे? ए, काव कहिए, काव बहिनी, हमर का डेराई थे थोड़ी का। हाँ, उनके बात एक काने सुने, एक काने निकाल देई थे। उनके बात लेके ढोई तो ढोबे करी बहिनी। हाँ, हम पढ़ी लिखी टैलेंटेड है, ऐसे थोड़ा अनपढ़ गंवार है। बूढ़ा तो हमरे बस चले बहिनी, तो हमका पिजड़ा में बंद कई के रखे, पिजड़ा में। हाँ, कहिए केहू से बोलियो ना, केहू से चालू ना, केहू नीक नाय ना, सब तुका सिखाई पढ़ाई दे, ई होई जाए, ऊ होई जाए। अब बहिनी हम निर्भय के लड़किया लागी है, कि हमका सिखाई पढ़ाई दे? अरे हम पढ़ी लिखी आज के जमाने का लड़की होई। बहिनी पुरनियन का बहुत ढकुआ सलाह आवत है, बतावा केहू सिखाई पढ़ाई दे। एक प्रेम व्यवहार बना बा, मनई आवत बा, जात बा, उठत बा, बैठत बा। हाँ, अपन देनी लेनी करत बा बहिनी, जेकर अपन प्रेम व्यवहार बा। त हमा कौन दुश्मनी लाग बा? चल ललकी, खाई लेता तरबुजवा। हाँ, हाँ, बड़की दीदी, तोहरा सन बैठत जा। ला, काट के धर, एक एक फाँकी खा। अरे नाही रे, हमरे सब तो खाए खाए आवत है।